का रे, तोरे हथवा में तनिको जान ना हो का? 1 घंटा से पकड़ गोड़वा सोहरावत है, कह देस मीज। मीजत तो है मालिक, अब कैसे मीजी? मीजी कैसे? ए मालिक। का रे? हमें 50,000 रुपया देते, हमरे लड़का के बहुत तबीयत खराब है। ठीक हो, 50,000 रुपया ले ले, लेकिन 100% ब्याज लागी। मालिक, सब 8-10% लेत हो, तू काहे 100% लेत है यार? जे 8-10% में देत हो, जो ओसे ले लेता है। मालिक, केहू के पास 50,000 हइबे ना कल दादा। तो हमरे पास 50,000 हो, 100% हम ले, देवे को दे, नाहीं जो भाग। मालिक, दे दे, नहीं तो हमार लड़कवा बची ना। भाग सारे, ये भाग, हम ना दे, भाग। मालिक, दे दे, नहीं तो हमार लड़कवा बची ना। कहाँ से आवत है, बड़ा खिसियान है? अरे यार, गए रहे मेलू धनी के यहाँ, हमरे लड़कवा के बन्ने तबीयत खराब रहा, हमें 50,000 की जरूरत रहा, तो हम सोचे 8-10% ब्याज लेइहैं, मर्दवा मांगत हैं 100% ब्याज, ओकरे बाद मार भगाउ देहें। तोहें? हाँ। तू मर्दवा 5000 रुपया खर्चा करा, जितना उनके घर में पैसा होई, कुल तोहे देइहैं। हम 5000 कहाँ से लाई भैया? तू कैसो व्यवस्था करा, खाली व्यवस्था के अपने बदे एक ठे कोट पैंट सियावा बढ़िया प्रोफेशनल, न पैसा दे देन, कुल हमसे बताया तू। ठीक हो भैया, हम तुरंत सिया लेते हैं। तू सियावा। सुना, सुना गाँव वाले, आज से यह गाँव में जितना करेंसी वाली नोट हो, कुल बंद होई और खाली सिक्का चली। जितना जनी नोट धरे हैं, लइ जाए के हेड ऑफिस में जमा कर दे जा। तनी देख बाहर में कौन चिल्लात बा रे? ठीक हो मालिक, देख के आवत ही। कहो भैया, कवन कवन नोट बंद होत हो? अरे भैया, जितनी नोट रहिन कुल बंद होत हइन। ठीक बाटे भैया, हमरो पास 50-60 लाख रुपया बाटे, लाइके जमा कर देत हई। पता न कौन मनई हो मालिक, कहत हो ये गाँव के नोट बंद होए वाली हो। ये गाँव के नोट बंद होए वाली हो? हाँ। ए लड़के। हाँ चाचा। रुक तो, कैसे नोट बंद होत ह? अरे चाचा, यह गाँव में सब इतना बड़ मनई हन, काला धन बहुत रखे हन। सरकार के आदेश आवा कि एक दिन में यह गाँव पूरा काला धन वापस ला। का करी, हमहू लाई जमा कर देई? अगर रखे हो तो लाई जमा कर दे। ठीक हो। को साहब, मजे पैसा जमा होई होई? हाँ। ले साहब, हमरो कुल पैसा जमा करा। कितना हो चाचा? 5 करोड़ हो साहब। का नाम हो? मेलू धनी। मेलू धनी लिखा चाचा का नाम। कब तक मिल जाई साहब पैसवा? आज सांझे तक यहाँ गाँव पूरा पैसा जमा हो जाई, एक महीना बाद सबकर पैसा वापस हो जाई। ठीक भैया। का तहूँ पैसा जमा करे जात है का? चाचा, हम तो जमा करे जात रहे, हमें दिल्ली से फोन आयल है कि तोहरे गाँव में दू ठो पैसा लूटे वाला गए हैं, पूरे गाँव पैसा जमा करा के लेके भाग जाइहैं। भाग जाइहैं? हाँ चाचा, जमा मत करे। का रे सारे, हम तो जमा कर देहे। चलो पकड़ा तुरंत। तोहार लोग सारा चूतिया बनाए के हमरे गाँव पैसा लूटे आए हैं। भाग सारे झिंगना। पकड़ झिंगना सारे।